अरे राम रे राम, दू दू ठो बेटवा हमरे हैं पड़वा के न्याय सारे, खाए खाए खाली खटिया तोरत है। इना गोरू घामे रहे तो ओका हटाई दे, बुढ़ाई ना कजनी कहाँ हम खाट के मरी। अरे जब ले बाटी ससुर खाए ले, हमरे मरे के बाद तोहका से खाना नसीब होए। जवन कुछ बा बनई बिगाड़ देत है ना, मर जाब जा तू सब बेच डरबा कुल। ए डंगरा, डंगरा, का रे? का है बाबू? घरा में भितरान रहत है, मान ल ओन्हन भितरान रहत, ठीक ओन्हन के बियाह शादी कइ दिए, मेहरारू बाटे, ताई सरवा का घर में भितरान रहत रे? वैसे खेलत रहे, मतलब मोबाइल देखत रहे। मोबाइले देखा है, मोबाइले खाना पानी दे। अरे पढ़ ले, पढ़ ले, दुई अक्षर बेटवा, पढ़ लेबा, उहे पढ़ाइए काम दे। ना का देखा करे पलाई, ये बतावा। ना देखा ता हम ऐसे के, यह जाबा देश परदेश, भैंसिया पेल काम मिले, 12 घंटा काम करबा त 5000, 10,000 रुपल्ली पउबा। पढ़ लिख लेबा, नौकरी चाकरी पाइ जाबा, कायदे से बियाह शादी कइ देब, न गाड़ी हरदी न लागे, एक लोटा जा पानी लेता, वही बीजे बोलाए, आरती करे बीजे ना बोलाए तो आई। जात है लेके आई। चोर नहीं ते, एक पैसा काम ना इन्हन करते न। राम राम दादा। अरे राम राम। कैसन लड़कियन के भड़का उड़का है ढेर। अरे लड़के वैसे बटबई के हन प्रधान, कैसे चला आज घुरहु के दुआरे हो? अरे हाँ, और ये कई बस्ती में पंचायत करे गए, हम कैसे मिले चले घुरहु से। हाँ भाई, अब तो प्रधानियो निचकात ना, तब घुरहु खियाल भाई है। अरे ऐसन बात ना है ब्या, आवत ना रही। अरे कहिया आवत रहा राजू, 4.5 साल बीत गया, आज तक तू आया ना दुआरे हमरे। कहो राजू, हमार पड़वा मर गया, हमार कुकुर मर गया, दुआरे ना आए के भगवान। बात ऐसे नहीं, जानत गुरु दादा, हम रहे ना, मतलब कतौ गए रहे हुए दिने, जौन दिन तो पड़वा मरा रहा। अरे, तो ओकरे आगे पीछे ना आ सकत रहा। अब जाना था, इतना काम धंधा बा, चुनाव आवे वाला बा, दौड़े धूपे के खाली ना आ पाए, आज त आइ गए है। आज त आइन गए है भाई, अब जेथा विद्या आए है। अब अच्छा, एक कुल छोड़ा, प्रधानी बतावा, तू राजू जीते से पहले हमसे वादा किहे रहा, घुरहु तोहार पेंशन लगवाए देब, तोहार राशन कार्ड बनवाए देब, तोहे कॉलोनी दे देब। अरे, राजू, तीन काम से प्रधान एक काम तो किहा। अरे, का डेरात, आज की दाईं नाई भर, एकरे बाद होइ जाए। आज की दाईं प्रधानी में। और का आज की दाईं जिताओ, देखा जौन ना होए, का के बेसी कह दिए सारे केसी। ए प्रधान, हम हाथ जोड़त बाटी। का बता दा? ना हमें कॉलोनी चाहे, ना हमें राशन कार्ड चाहे, ना हमें पेंशन चाहे, हम वोट न देते हैं। अरे यार, ई कैसन बात करत हा? अधवा वोट तो तोरे घर में बात ऐसी कह देबा तो हमार थोड़ी हवाई के। ना हमें वोट न देब तो हैं और न हमें कुछ चाहे, अब की नया प्रत्याशी के वोट देब। अरे तू समझत ना यार दादा, एक दाईं और हमें जितावा, देखा राजू तो हम मारे कॉलोनी दे देबे, जाना। राजू एक तो देवइ ना हो तो मारे कहाँ से दे देबा? अरे दे देब, तू खाली अतकी दाईं जितावा राजू, अतकी दाईं वादा करत है दे देब, तोरे मोहारा एकदम चकरोट बिछवाई देब। चकरोट बिछवाए देबा। पेंशनियो लग जाए तोरो, तोरे बुढ़ियो को लग जाए। अच्छा चला ठीक प्रधान, देखा मेरे लाग भूख, हम अच्छा ठीक बा, हम चलत है जाना। जा, राम राम। जात है, लेकिन दादा ऐसन भड़क जात, हमार गाड़ी फाट जात है, बहुत डरा जाइत है। नाही देखा। बात ऐसे ना, अधवा तो तोहरे घर में बा। अरे तो अधवा ओटवा बा राजू, कुछ किहे हमार। अरे हो जात कि ना, ऐसन बता दा, चलत है, साँझे का आइब बब्बे ने। अच्छा चला, चला, राम राम। चल ठीक, चलत है। मुँह उठाए चला आए। 4.5 साल बीत के कबहूँ घुरहु के यहाँ दर्शन नाई देहेन। अउ आए हैं अधवा ओटवा बाप की, तोहका ओट ना बाबा जी ठुल्लू देबै। ओटवा ले आए हैं। चली रे देखी, एक मिले कहे पानी लेता है, घोंट पी ले, लेकिन देखा देखात ना आइब सार। अब चली रे पतोहिए से कह दे रे खाना लियावे, खाए ले, भूख लाग बाटे हमरे। अरे बुढ़ाई आइ जा सरवा, एक देखे मर्द चल गे बाटे, ठेहुन पिराए वाला, दुनू ठेहुनवा रतिये सरवा फाटत है, बर्दाश्त ना हो, दवाई दर्पण खात अब। ए पतोहिया, अरे रे खनवा ले तौते खाए लेत रे। आवत है बाबू, लइके बैठा, आवत है। एक मिले पानी आने के, पनिया ना लेके आई, लागत मोबाइले चलावे लाग होए। बैठा बाबू, लइके आवत है। अरे बाबू तो बैठे बाटेन, कहाँ बाबू दौड़त बाटेन? केहू एक नाते तो ऐसे ना चल के आवत है, दौड़िए कहाँ। दबाओ, हथवा धोइला। हाँ, ला खाइला। देख ले करे, एका जानत बाबू जब पूड़ी नाई खातन त के कह रहा पूड़ी बनवाई के? बाबू जानत ह का तीज त्योहार मेला रहा, हम कहे बन जाए खाए ले। एक तो बाबू को ऐसे गैस धर रेले रहत है, ऊपर से पूड़ी बनाई दे, हमका कह रहे पनियहिए मोट रोटी बनाई दे, वो चोखा। बाबू, आज मेला रहत। मेला रहत बाबू, मेला रहत, खनवा में कौन मेला रहा? खाए लब जवन बना बाटे आज। कहत रहे बाबू ना। खाए के रहाई दे। खाए ले बाबू, जैसे कुछ जरूरी रहत हमके बताए दे, खावा करे बताए दे। कहत रहे बाबू, करवा चौथ नजदीक बाटे है, सामान उमान लिया के चाहत रहा। के कहे से? काव के कहे से? का एक व्रतवा रहा बिदे? सब रहत बाबू, हमहू रहबई। नहीं, सब रहत है तो रहा, ये तोहका ना रहा एक बात है। काहे? उहे सच्चे दिल से पति के माने रहा, उतना ही बहुत। करवा चौथ रहे, साउ न आए बढ़त बा, चला शांत रहा। लेकिन बाबू जानत ह, आजकल तो मनई वैसो मरा जात हन, अगर हम न रहत त। आए तू व्रत रहबू तो उनकर सराउ 207 बरिस होइ जाए उमर। लेकिन बाबू हम रहब, हमें सामान मंगाए दा। नहीं, सामान नहीं आए न, हमरे लगे पैसे बाटे। चोरवा सार जब कमाए के बाटे, 1 रुपये भेजेस, मंगाए त लेत हऊ अपने खाता में, जाए घनश्यामपुर घच दांवठा लगाए, घच निकाल लेत हऊ। लेकिन बाबू, इतना दिन त कमाइए लेबे के, दू दइया हम ले ले, कुछ जरूरी काम रहे, माई बीमार रही त मार, हम ही हरदम निकाली थे। बाबू, हमें एक ठे साड़ी है, दू ठे साड़ी चाहे। दू साड़ी? हाँ। का होए रे? पूजवा करे बिदे। पूजा परतेंगा ना करे, जब एक दा हरक दिए तो मान जा, हमें खाए में डिस्टर्ब जिन करू। और चोमार जा घरे में हमें खाए दे। व्रत व्रत ना रे कुछ रहा एक बार। लेकिन बाबू, सब रहत, हम न रहत, सब का कहे बतावा? काव कहे? खाए ले बाबू, अच्छा खाए ले, खाए ले। नहीं, काव कहे सब? सब कहे कि आदमी को अपने मन तिन नाई। अरे आदमी तू जितना माना सो उतना बहुत बाटा, ऐसे ज्यादा जिन माना, न ससुर कमाए धमाए न पाइया हो। बाबू, ज्यादा कुछ ना लगते, कहत बताई जौन जौन लागत है। बताओ, अच्छा, काव काव लागत है? जैसे बाबू, दू ठे साड़ी चाहे। और? और फल चाहे उहे पाँच ठे, माने 2-2 दर्जन केला, सेब 2 किलो, सबके बटाए बाबू, जनते ही है कुल। हाँ भाई, भाई भयवाद रान पड़ोसी जवन तोहरे बाटिन सखी सहेल है। और बाबू, जोड़ा नरियर चाहे, जाना, और ओथा का कही जात है बाबू, कुछ तनी गहना वहना चाहत है, दुई थान, ना ढेर लेवाए, दुई थान त लेवाबे करे। बाबू, हम कहत रहे ना, जौन दुई थान लेबा, तवन हमें दुई थाने में एक बाबू हार बनवाए देता, आखिर बियाहे के चढ़ायो तो नाई रहा हरवा, और एक मंगलसूत्र बनवाए दे। एक काम कर जाने, एकदम जिन व्रत रहो। काहे? अरे बाबू ससुर तोहरे व्रत के चक्कर में खेत बेच दे। अरे हार जानत हऊ कितने का है? कम से कम 1.5 लाख के। बाबू, इतना दिन वो कमाए कमाए देहन त का हमरे लिए? चोरवा सार के पैसे कमाए देत बा। बाबू, बचपने से त कहत रहन कि हम कमाए कमाए बाबू देत बचपने से कमात रहन ससुर, पड़ावा इस खाए के खटिये तोरत रहन, आज 2 साल से कमाए लागेन त कुल बाबू के देत बाटेन। जब से आई हऊ तब से मलिकान द बाटू, बाबू ससुर के कब चलत बा? मलिकाना ही, हमारी मलिकाना अपने कुल करत है ना, हमें मलिकाना दे हन, का जानी। नाई जे घरे में व्रत व्रत ना रहे जाने। बड़की भाई हन पतिव्रता, दुनिया के मोबाइल से लिए लगाए लगाए अंड बंड बतला दहात गई न सही, ओकरे बाद भाई है नो करवा चौथ व्रत ना रहे, चला। बाबू, हम एक बात कहब तब, अब सुन ल कान खोल के। का जाना? कहबे रे? अगर हम व्रत न रहे देबा हमें ना, तो फिर अपन इंतजामो कर लिहा, अपन बनाया खाया। नहीं, हम कुछ बोलत हई तो बहुत सेरे चढ़ा जात हन, हैं। नहीं तो का करबे, तै बनौबे ना, बने घुरौ ना बनाउब। ना? ना बनाउब, ना खियाउब। ताई बनौबे ताई। हम ना बनाउब, तू बनौबे और तू खियौबे। काहे के? वैसे के। नहीं, का समझत है हमरे भतारे कमाई लेता है, बनौबा खियौबा ना। भतारे कमाई लेत बाटी, के पैसे देत है? नहीं देत नहीं है, बचपने से कमात है। दबाए दबाए अतरियाए अतरियाए धरत है, नाय बोलत है जैसे हम जानत नाय है। नाय तोहार फायदा के रहू ना। पैदा नाहीं किहे रहे, लेकिन अब तोहार अधिकारो नाहीं बा, इहो जान ला। नहीं, उनका ससुर पैदा किहे, पढ़ाए लिखाए, आज बियाह शादी किहे। सब माई बाप करत हन, का तोहई नाहीं किहे है? सबका माई बाप करत हन। हाँ, तो सब करत, वो चोरवा सारे के लगे फोन कइ दे, आपन पैसे भेज दे, चाहे जौन मन कहे तोहार तवन करा। अब तो पतोहे कुल मनमानी होइ गए हैं, कहाँ ससुर सास को सुनत बाटी। हाँ, का जिंदगी भर सासे ससुर का चले का? मनमानी न रहे सब। मनमानी भई है, कहत है व्रत ना रहे के बता, हमसे जबान लड़ावत है, जबान जे लड़ाव चलित घरे में। पूजा पाठे में ऐसे तोहरी ना के अड़ंगा ना आवत जाना, जैसे कहत है पूजा पाठे में कि व्रत ना रहे के बा। ना रहे के बा। रहब, रहे के बा? हाँ, रहब। तो चोरवा सारे के लगे फोन करके आपन पैसे मंगा ल, रहा जा व्रत, हमरे बाबू के लगे पैसा ना आए। नहीं, रोज बनवत खियात नहीं है, और पैसा तो कहे ना कि हम बाबू के खाता में भेजे है। के खोर? ओनही का है। 4 बजे देखे के रुपये। हाँ, लगाए के पूछा, लगाए के पूछता काहे न? चोराऊ हमरे का खाता में पैसे भेजे। नहीं। एक तो जौन पेंशन पाए रहे निकाल ससुर को हम धाने में यूरिया डारे हैं। का करबा, कौने मेहरी के लगाउबा? कौने मेहरी के लगाउबा? जबान जे लड़ाव जाने बहुत ठीक ना होई। ऐसे तोर झगड़ाव, तोर महतारी रही, तोर बहिन रही, तोर बाप रहा। कहाँ का सब तोहई कम बाया, हाँ? सबके संगति तू खुदई लड़त है, मेहरारू भरात है। लड़त है। नहीं, कहत है करवा चौथ ना रहे के बाटे है। ना रहे के ना, जबान काहे ना रहबे, रहबे करब। और लियउबा समनिया, देखा ना लियउता, दौड़त कइ लियउबा। अगर जिया चाहत है तो लइ आवा, इतना खूब जान ला। नाहीं, का करबे, मारबे हमका? देखा न लिया, देखा ओकर तमाशा, देखा का होत तोहरे संग। देखत हौ गोजिया ना। अरे हम देखत है, चला। ज्यादा डाल दे भाई। ए देखा, का हमें बड़का के जाने हा का कि बड़की संग जैसे करत रहा? हाँ? देखाउब तोहे मजा, घबरा जिन। मजा देखाइए। अरे, अगुआ फंसाए देस हमें, अगुआ। अरे, अगुआ नाहीं फंसाए देस, हम खुद आए के यहाँ फंस गए। तो आयन ससुर जाना? कहन कि, अरे, एकदम सोना एस बा, सोना एस, हम ना जानत रहे तू एकदम आग भई है। हम जाने होइत ऐसन छुछमाछर सासुर मिले न, हम यहाँ कदम न धरित, इहो जान ल तू। नहीं जा, जा चुप मार घरे में। जात हई, लेकिन खूब जान ल बढ़िया से। लेकिन हमें करवा चौथ के दिन सामान चाहे तो चाहे, एका खूब सुन ला। ना लियाउब रे, तोका रहाई खोज, तो आपन फोन के पैसे सारे से मंगा ला आपन। तू लई आउबा, फोन करा, चाहे जहाँ से लियाउबा, चाहे चोरी कइके लई आवा, लेकिन लई आउबा। खेत बेची? चाहे खेत बेचा, चाहे तू खुद बिचाई जा, तू खुद बिचाई जा, लेकिन लई आउबा, एका खूब गठियाई ले। देखा ना लियाउता, न लियाओ तो ओकर मजा देखबा। जा। हाँ, ठीक बा, हम जात आई, लेकिन तोहे मजा देखाउब, अगर सामान न आई तो। भाई, करवा चौथ व्रत कहो, थोरे में काम ना चलावत हैं। इनका 2 दर्जन केरा, 2 दर्जन, ऊ अगड़म बगड़म कपड़ा लत्ता हो, बतावा। हार, मंगलसूत्र, पूछा, घुरहू ससुर खेत बेचइ, अब खाब न चलत है ओहर। अब चलत है, अब बैठक में बैठ खाब, दिमाग खराब कइ दिहेस पतोह।